नाहीं भौजी, ओथा कुल है, अरे कोला वोला है ने। ई का झाड़ मार लेके आई, आज गया तो सब लड़के बिगाड़े जाइए का? अब का करी, 2 रुपये हमार तो कहीं कमाई बाटे। कमाई ना कोई, गर्मी के महीना इतना लड़के तो सब बिगाड़ता झाड़ मार। ठेल मामा, ठेल। और तेज, और तेज। अरे, कहाँ से पहुँच गए, इतना चढ़ाई कहाँ से आई? ये चढ़ाई बहुत मजबूत है। ऊपर। अरे, ठेल। गाँव पहुँचे वाला है। गाँव भाई पूरा देखात बाटे। गाँव देखात, देखा। छिनराई उनराई केहू घर किहे जिन। ना यार, जानता है, गेहूं के दिए। गेहूं के ना तो चाहे जेथा दे, लेकिन जानता है, तब की छिनराई कीन रहा, मार खिवा रहा, लेकिन अब की भाई केहू बोला जिन तू। हाँ भाई, नहीं। चला। अरे गोहार लगाउआ, लड़के उड़के आएंगे गाँव के। तू आवा। चला भैया, आराम से चला। याद बा जौन बताए है ने? हाँ, जानते हैं भैया, हम जानते हैं। हाँ, चला। पकड़े रहा, ना गिर गया है। आराम से चल भैया। लाग गया यार गोड़वा में। इतना चिल्ला देता यार, लड़के ना आ जाते हैं दो चार ठे। तू चिल्ला दे यार भैया यार। चिल्ला दी हम? हाँ। बेच लिया कबाड़, अंगार भंगार, चोली बाड़ी का। हाँ यार भैया, तू तो कह रहा हम तो छिनरे ही ना करब। अरे यार, मुँह से निकल गई, का करी? हम समझा रहे यार, तू ही मार खियावत है। तबे हम ना बोलत रहे यार, मुँह से निकल जात हमरे उल्टा सीधे ना। अच्छा, आओ, चला देखी। अब ना निकले चाहे मुँह में कहीं उल्टा सीधे। हाँ, ना, तू तो मारे खाबा, हम मार खाब ना। चला। आपन जुगाड़ बनाई ले ना, सारा भाई हमन से कुल करवाए, लंगड़ हमन बन जाए, सही रहे। चल भाई, ये केस रुका है। चला। हाँ? का हुआ रे? ये डैमेज गोड़ भाई। अब तक सारा डैमेज ना रहा भाई, डैमेज होई, मार के भाई ना तोड़ के और डैमेज कर दिए भाई। चला यार, हम चलते हैं नहीं। तोड़ के हथो गोड़ो भाई, झोलो में भर के लाई चलब ना, वही घरा। यार भाई यार, का करी, उहीं से पिरियात रहा, मतलब हम धेरवइये रहे, हम कहे भाई बिगड़े लग, तब हम कहे चलिए गो धइ ली। डैमेज रहे ना, सब का को जात प्लास्टर लागत है ना, तो तोका सिरमिट और मोरंग लगा जाम कर दे, प्लास्टर कर दे, सारा विचार होगा ना, बहुत मार, चल पहले। अब भाई ये निकाल ना, तोरा गाड़ी में ना दे। ना दे, मार अब सारे भाई एक थापी, चल, पहले चल। सही से ना चल पावत, हाथ टूटा ना, जुठाइन हाथ गोड़ तोड़ लेंगे, हाँ? अरे यार भाई, ये डैमेज यार, सही यार। चल, आगे चल। अब ज्यादा बोल भाई। वही ना देबे ना तो घुमाए खमाहू ना देबे। चाहे जी कोई ठीक बा। बा, हमरे हाथ में कहाँ तू घुमा के ना देबे? तो मार, चला, चला। साथे में आई आना, बहुत मार। हाँ, चला। जैसे चल, तब से चला जाऊँ मैं। के लड़के आवत, का लेके आवत यार वो? गेहूं लेके आवत बा। गेहूं ले आवत? हाँ। अबे तो रिच्चो गेहूं ना पाए, आज गए पैसे कहाँ धरब? ले आवे दोन भाई। थैली में धरे के पड़े तब तो। ला, थैली हमार फाट बाटे ये। आवे दे, आवे दे। चला आगे और। चला आगो, चला। हाँ भैया यार, कुछ यार हमो खिया दे यार। पोलो वोलो कम से कम खिया दे यार। बेचे यार, पहले चल बेचवा यार भाई, कमो करावत यार, खिया दे यार। जान पर फ्री में कमो करता, पैसे ना लेबा का? राज हम भाभी बता दे, फोन बतियात रहन। हाँ, जा बता दी, जा। यार, यार, समझा। पैसे ना लेबा ना, बता देब का को जात है कि पैसे गवाई ना रहे हमारे साथ। तू तो कह रहा था यार, देब तो का खियाई पियाई का कुछ, कुछ ना खिया है। हाँ, तो अभी कितना बेचे नहीं, जौन खिया दी। ए भाई, उतना कुल कबाड़ पाया, उतना तबो ना पाया। चला पहले आगे। अब तब हमें बैठाइल बा, हमरे भूख लाग बाटे। बैठ ला, बैठ ला, बैठ ला। चला। सारे सही में बैठ लेता है सारा जान पर, तो पे टायरो बैठ लेबा, तू आगे बढ़े। अरे तुरंत कहे वही बैठी भी दे, हम बैठे अब यार। जिन को आते ना मारबो करब भाई। यार भाई बैठे यार। बैठे, बैठे, सारा बैठे, बैठे। ना। यार भाई यार, तू कब से यार मारता है यार? एक दाएं कहा था, जब समझ में ना ही आवत है, बैठे बैठे हरदम बैठबे करबे। हाँ, चला तब हम धीरे धीरे चला, बैठे चला। को तो आवे पे बैठे, लाइक चला ना चला के। ना, हम ही धीरे धीरे चला, चला। तीन साल लंगड़ बन गई जानबूझ के। ए यार, लंगड़ रहा ना, तबे गाँव वाले सब कहीं गरीबी है, थोड़ा थोड़ा हाँ, ज्यादा मिल जाए। चला। जाना करा करा यार भैया। का भैया, के कई पोला देबा? एक ही एक पोला मिले। 1.5 किलो बा यार भैया। तीन चार पोला देबा तब देब। चुप रहो सरऊ, 1.5 किलो बाटे तो लड़के आए, का जान पे आए? का जान पे आए? तीन पोल 3 रुपये ना खर्च कर सकता है। तोरा सब का भुसभुसात है? कुछ ना, एक पोला मिले हो कहीं। हम देब अब ना, हमें कि तो तीन पोला दे। दे दे, लड़के मांगा तीन पोला, 1.5 किलो पहले गेहूं लेता है। भैया, एक एक पोला देबा? कह दे, बताओ तो यार, एक पोला मिले हो कहीं? ना भैया, हमें तीन पोला चाहिए। तीन पोला ना मिल पाए। हमें अच्छा, तीन ही पोला। अच्छा, कहा था यार, दे दे, पहले गेहूं मत ला। गेहूं पकड़े, इनका पोला निकाल दो। पहले पोला दे। ले भाई के ले। पकड़ भाई, पकड़, पकड़, बंडी फैला है, पकड़। फैला। पूरो, पूरो भाई, पूरो। यार। चला ठीक बा भाई, ये चलता है ना। ए, पकड़, पकड़, ओका, ई चार ए भाई, ए। अरे यार, हम तो लंगड़ाते कैसे पकड़ी यार। तो सही लंगड़ाता है, लंगड़ बना है। तोका कहत रहे तीन पोला जिंदा एक और मिले, हमें देखा था पूरे पन्नी भरे खाली ऊपर इसके धरे रहा। सवेरे से हमरे भूख लाग तबे तक ना पाए। चला, उ तोरे दिहाड़ी में से कटे है। तोरे दिहाड़ी में 10 रुपये कटे। एकर मानियत बिचाई जाए, धइ ले। मानियत यार, मिल के जान ला। हाँ, भौजी मंगा रहे हैं, काम होई, चला। हाँ, भौजी कह रहे हैं, मौनी उनी खरीद आए, घर आए का तब। लावा इमली रहने, का करे? चला। चला। ए सारे, अब तो सीधे चल। अरे अबे और गहुआ आवत ना, अबे और के साइकिल मिल जाए। चला, चला, चला। चला। आराम से आओ, आराम से। रोडवा बहुत टेढ़ है यार। का करता ही लगल यार, घर बनवा दे। साइकिल रुक जात अपने। अरे चल्लावा गाँव में भरे में तबे चाहिए मनाई। हाँ भाई चल्ला, हमने मार खिवा देवा तू अगर हम चल्ला के चक्कर में। चल भाई ये। नहीं भौजी, ओथा कुल है, अरे कोला वोला है ने। हाँ? ये का जे हमार लड़के आई, तो लड़के बिगाड़ा जाइए का? अब का करी, 2 रुपये हमार तो कहीं कमाई बाटे। कमाई ना कोई, गर्मी के महीना इतना लड़के तो शादी करता था हमार। अच्छा जा, जा, तू सब भागा, यहाँ से भागा। रोज रोज पंचर आता है, सहूर खराब है। सर, जौने गाँव जा, तू ही गाँव मार खिवा दी। हम काहे के मार खिवा दे भाई, हमारे से धंधा न करी गाँव गाँव में, कबाड़ भंगार न खरीदे गाँव में, का जाब रोडे खरीदे। अरे जा, तो सब चालबाजी। तू सब कबाड़ बेचे का ना, कौनो दूसरा चक्कर में आवत हवा यार। नहीं भौजी, हमार सपना, हमार सब 2 रुपये कमाए, तो पूछी है, मेहरारू, लड़के, बच्चे हैं, हमार सब कैसे खाइए पिए। जानता भौजी, हमारे चार ठे लड़के बच्चे हैं, ये 2 रुपये में सब कमाए, तुम बचाए, सब जाए, गेहूं चाउर आवत में सब खाए हाँ, पिए। तोरा चार लड़का, तू तो ना देखाता तोरा चार ठे लड़के। अरे भले से ना। अरे सारे भाई, तोर बियाहो ना भा, कैसे चार ठे लड़के हो गए रे? तोर चार पाल जाइबे तो सही रहे। ना भाई, बच अच्छा, गया। समझा, समझा। का फुसर फुसर करता? अरे वो कुछ ना हुए, कुछ ले एक बार नहीं आए भौजी? नहीं, हम का कुल नहीं ले एक बार। काहे सारे तक का लखत है भाई? कुछ लखत नहीं, नहीं है यार, भौजी देखत रहे, मतलब, का लेंगे? भाई यार, तू मार खिवा देबा, हम चला जाबे घरे अपने। ना, पूछा पहले भौजी का लेंगे, हम कुछ देखत हाँ, नहीं है। पूछत है ना, हम वही हाँ, पूछत। पूछा। भौजी, कुछ ले कोई बतावा? नहीं, हम लेबो ना, तू सब भागा यहीं से। ना, मैं चार ठे लवंडा बोलाएंगे ना, तो ओकर से पिटवा दे। अरे, 2 रुपये के सामान ले ना, कुछ पूंजी हो जाए। हम 1 रुपये के ना ले। भौजी को इतना नहीं दे। ये सारा उहे कुल ध्यान तो का उहे कुल रहत है। अरे सारे, अब इतना निक भौजी हैं, ना देख जाए, जानता है, फिर केहू दुआरे तो ना देखे सही है, जो देख जाए, लेकिन कुछ धंधा कर लिए। का के सब घुसाता बोलाई क्या? अरे, धंधा पाती के मतलब बात होत ना, 10 रुपये कमान है, 5-5 रुपये दुनिया ने कभी बंटवारा हुआ। अच्छा, जा, जा दूसरे गाँव वही करा, तो धंधा पाती है, मेरे गाँव ना का। चला भाई, तो भौजी नहीं है। हाँ। ले ले भौजी, कुछ ले दे ले। काय ले, का सक ले ले, खाइए नहीं समझ। उधारे ले सामान ना भैया, दे दू ना पैसो। अच्छा, दे। कोला लीन है, जलजीरा लीन है और खट्टा मीठा लीन है, का लेबू? वो खट्टा लेवाइए ना, मीठा ना ले। अरे यार, भौजी खट्टा लेवाइए, लागत बा कुछ गड़बड़ अरे बा। पोला दे, पोला। खट्टा मीठा कहा था, पोला कहाँ देगी? पोला खा तू भौजी? ना, ये पोला ना खाए। दे दे, कुछ दे दे, उधार कर दे, अब हम लाई लेब। का दे दी बताओ? चाहे जौन चीज मांगा तन दे दे ना। का दी भौजी? खट्टा मीठा बा, लेकिन 5 रुपये का है। अरे दे भाई, 5 रुपये भियान दे दे, पैसो ना है। तैं सारे जहाँ जाता है, तहाँ वहीं कहे 3 दे दे, वहीं 3 रुपये, 5 रुपये घाटा लगवा, अभी हूँ 5 रुपये घाटा लगवाओगे का? अरे आज हम लाई ले पैसो ना। हमार घाटा लगवाइए है तैं? अच्छा देखो, देख जा, ये बकवास जिन करो, जो ना निकला हम लेबे न कर पास है के। तोरे दिहाड़ी में काटा बगड़ दे भाई। अच्छा तू ही बता, हम ना बोला। दे ता पैसो, पैसो दे भौजी। गूगल चलावत है। गूगल तो वैसे तो गूगल पूरा ऑल इंडिया में सब चलावत हैं। तो हमारे लगे कैश नाहीं ने, गूगल होए तो भले, नहीं अभी ऑनलाइन ही। गूगल भौजी सब मोबाइल में रहत है। हम पैसा भेजे वाले कहत है। रहा भौजी, बिहान हम आउब तो हमें दे दू पैसो। ओका गूगल पे कहत है, जौने पैसे भेज जात है। चल आओ, बिहान हम ले लेबे। हमें दे दू भौजी पैसवा, पक्का दे दू, ना कहा भुला जाए न दे। सरऊ नहीं के तू पैसवा आके लाई लेबा, बिहान फिर वहीं आगा। अरे आन जात पैसवा लाई ले, हमार दिहाड़ी में पूर हो जाए ना। दिहाड़ी लेबी तो यहीं, मतलब रोज यहीं आऊगा और दूसरी जगह ना चलाऊगा? ए भाई, 5 मिनट अपन तू साइकिल ही पोछत रहा, हम चला अब अपन लाई ले भाई। तू से धंधा ना करता, छिनराई करता घूम घूम। एक काम करा, भुकवावा जिन हमें। हम लेबन करत है, तू से अपन लेहे रही, छिनराई करता है, दे, दे, दे। ला, ये पकड़ा पैसा, मतलब अगले हफ्ता में तब दे दूँ ने। हाँ, अगले हफ्ता में ले लिए, हम जाते, जाते भागे हैं। हम आओ भौजी ने अकेले, चला। हाँ, आया तू अकेले। तो का तब हम मारबो करब। चल घुमा भाई, घुमा वाले से, घुमा। आज के दिन खराब बा तोहरे जाते। का भाई, हमारे जाति खराब बा? कुछ ना बिचार, जौन बिचार तो कुल उधार हो जाए। तम भैया तोर संग आइबे न करब। हाँ जी, नहीं हमारा आज हिसाब काट के बस। हाँ, चल ठीक, उतार हिसाब कर दे। हाँ, 3 दिन पैसे रोके यार। हाँ, ठीक।